जाओ बच्चाओ, आज से तोहार घर दुआर ई होइ गए। अब आपन घर दुआर, आपन जिम्मेदारी आपन संभारो तीनों जनी मिलके। आ तोहार सासू अम्मा होतिन त का करे, हमें कुल करही परत, लेकिन उनके जरिया पे आज हमें तोहार परछन उतारे परत है और ढेरौना डाले परत है। नहीं उनके रहे ना, हम एकदम निश्चिंत रहेन, लेकिन अब का करी, हमें चली गई छोड़ के। हम तो अकेल होइ गए, हमार बच्चो अकेल होइ गए। पर घबराओ ना, हर सुख दुख में हम तोहरे लोग के साथे रहबै। हाँ, ई बाप बाप बन के नाई, सास और ससुर दोनों बन के रही। हाँ, तोहरे लोग के टेंशन फिकर लिए के कौनो जरूरत नाई है। हाँ बाबूजी, अब सासू माँ नाई बाटी तो उनके दरिया पे आपे हो हमरे लोग के सास ससुर दोनों। हाँ, आज तक तो देखते आए हो हमरे लोग के, अब हमरे लोग के बारी है कि हमरे सब तुहें देखी। हाँ, अब तुहें कौनो चीज के टेंशन फिकर लिए के जरूरत ना है। बढ़िया ठाट बाहरे बैठो, ओकरे में खाना पानी हेन तेन जौन भी हुआ ते सब कुछ तोहरे लगे हाजिर रही। अब कहूँ दुई जनी नाई रहि गा है, तीन तीन जनी होइ गवा गा है। हाँ, अब आपके घर परिवार आ जिम्मेदारी के कौनो चिंता फिकर लिए के जरूरत ना है। आपके सिर्फ अब आराम करे के जरूरत है ससुर जी, आराम। हाँ दुलहिन, सही कहती हूँ। अब तो हमरे तीन तीन बेटवा पतुआ होइ गए, अब हमें कौन टेंशन फिकर है, लेकिन तनी ना तनी कहूँ ना कहूँ लाग रहत है जियरा में। एकर महतरिया होती ना तो उतना हम नहीं चिंतित रहते जितना हम अकेल होई के चिंतित हैं। अरे तो चिंतित काहे नहीं रहबू बुढ़ऊ? सास बनकर बैठले ही आया, अब कौन टेंशन फिकर लिए के जरूरत है बुढ़ऊ? देखावा करत है बुढ़ऊ बुढ़ऊ नहीं का। अब ये फिर लटकाई लिया मुंह, अब कौन टेंशन फिकर है? पतुआ वाला होई गयो। हाँ, चिंता ले जरूरत ना हमरे सबके हुआ ते, जानो। अब ए दुलहिन, चलो, चलो भीतर चलो। हाँ बड़का, लेके जाओ, ले जा छोटकी दुलहिनिया का भीतरा। नहीं वो सोची का कि देखो उतै हमार ससुरा उदास होई गए। ले जा दुलहिनिया का अंदरवा ले जा। दुई दाईं ले गोबर लाए लाए बहायन। हाँ, ओकरे बाद में कोयर काटन, सानी घासी चलायन, चौवा चांगर के। हाँ भैया बाबू लोग बाहरे कई लिए थे, आ दू ठो देवरान हैं हमार, आ घर में थाम ली हैं। अब तो हम निश्चिंत होइ गए। नहीं पहले थोड़ा बहुत घरहू में कराए धराए लियत रहे, अब तो सिर्फ हमें बाहर में ले करे रखात है। अब घर में हमें कौनो चिंता फिकर ले जरूरत ना है, दोनों जनी अपन हाथे हाथ कैली हैं। अरे सुबेरे उठे हन, गोबर पानी में बाज गए हन। हाँ, पाथू आथे देई कंडा वंडा, ओकरे बाद में जाई बुढ़ऊ के जगाई, उन्हों नाश्ता पानी कैली हैं, दतुइन मंजन कई के। आज हमार सास होतिन तो हमें बाहरे कुछ करही धरे के नाई परत, लेकिन हमार सास ना ही ना तो हमें बाहरवा करे धरे के परत है, निकरे के परत है बाहरवा। नहीं तो हमें कवन जरूरी रहा, बेचारू के भगवाने छीने लिहिन। हाली हाली गोबर बहाई दे, ओकरे बाद में जाई बुढ़ऊ के जगाई। बाकी हमार देवरान खाना पानी कुल त थामे होइहैं, चाय पानी नाश्ता बनाए के रेडी करे होइहैं। हाँ, अब हमार थोड़ी ना राह तकिहैं, दोनों जनी मिलजुल के अपन कई धैली हैं। कौन टेंशन रह गए अब तब, अब तो हमहू जानो आधा निश्चिंत होइ गएन। अरे, केतना देर तक हमार बुढ़ऊ सूतिहैं? देखो केतना देर होइगा अबहीं तक सूता हइन। कंडवा पाथत पाथत हमें देर होइ गए। हम कहला हाली जाई, हमार बुढ़ऊ उठा होइहैं, दतुइन बरस कई के बैठा होइहैं। और ला जाई चाय पानी दे दे छोटका से कही के, पता नहीं दिहे हुए ना दिहे हुए। देखो अबहीं तक सूता हइन। ला जगाई अपने बुढ़ऊ के, ना खराई होइ जाई। या बाबूजी, बाबूजी, हे बाबूजी, बाबूजी। हाँ, हाँ बहिनी, का बा? अरे बाबूजी, देखा तो केतना जून चढ़ी गा, अबहीं तू सूता हयो, उठा नहीं खराई वराई होइ जाई, पिलाओ दवाई धुआई धुआई खायो। हाँ, जाओ जल्दी से दतुइन मंजन कई लियो, हम नाश्ता पानी तोहरे कत्ती लेके आई थे, छोटकी कुल बनाए होइहैं। हाँ दुलहिन, आँख लाग गए, का करी, रतिया में सुतबा नाहीं करे, नींदिया नाहीं आवत रहा। आ देखो केतना जून चढ़ गया, पहिले हम सूता हैं, पूरा खराई वराई होइ जाए तो का करब। ठीक है दुलहिन, हम बरसवा मंजनवा करी थे, जा तू हमरे कत्ती नाश्ता पनिया लाई के धरा, ठीक है? हाँ बाबूजी। अरे मोरे बपई रे दादा रे दादा, ई गिलास कटोरा भदेली भंडी कुल लतीफ जैसे खावल तैसे कुल परा बाटे। अबहीं ना माजा है ना धोवा है, ई कुल का करत ही? नौकी हो नौकी, पुरन के अभी नौकी बन गई। अरे कम से कम मझिलकी त सोचे के चाही, उ त नई नाई ही ना, उ त पुरान होई गई ही, ओका त सोचे के चाही, ला उठ के हाली हाली कई धई लियाई। दोनों जनी देखो, सात घड़ी तक परी ही, यहाँ से कतना काम धाम कई के चली आयन, और ये लोग अभी बर्तन नाई धोए ही, और बुढ़ऊ इतना टेम होई गए उठा हैं, बेचारू का अब काम नाश्ता पानी दे, उनका खराई नाई होई जाए, इतना जून चाय पी है तब। ऐसा होई गा है, आग डरी गा है हमरे घर में। देखो, सास नाई बाटी त इनके लोग निश्चिंत नगाड़ा बजावत हैं। कौनो कायदा कानून नाई है घर में जैसे। लोग के यस my आँखी में काम बूते देखात बाटे। ये हमार मोरी मैया, हम त जानी कुल कह धई के छुट्टी पाए होई है। अबे जा चाय नाश्ता पानी खा पियब और बुढ़ऊ का नाश्ता पानी दियब। हई देखाओ, ए लोग बड़का कुल चीज नाश्ता पानी बनाई के धरे ही। आई था माई लोग, आई था, जौन परी हुना सात घड़ी तक, आई था, आई था त बताई था। दतुइन मंजन त कइ लिहन, अबहीं तक दुलहिनिया चाहवा पनिया नाई लइके आइस, कब के जगाई के गई ही। दुलहिन, ए दुलहिन, ले आओ चाहवा पनिया हमरे कती। दुलहिन हो, कहाँ जाथिन, कुल रहि जाथिन घरही में, लुकाए जाथिन, बुढ़ऊ बतिया नाई कौनो सुनत हिन। दुलहिन, अरे एक मिली हुआ त एक मिली, तीन के तीन मिली ही, कौनो तो सुने के चाही। अरे कौनो बोल दिया है। ए दुलहिन, ले आओ चाय पानी ना, खराई हो जाए हमरे, वैसे बहुत तेरा बियर होई गए। अरे छोटका, हे छोटका, अरे कतना जून होइगा छोटका, कतना देर तक सुतबू? हे छोटका, हे उठाओ, कतना जून तक सुतबू? अरे देखा कतना बजत बाटे, उठाओ। हाँ दीदी, उठी त। मने छोटका, इहे तोहरे घर वाले सिखाए के भेजिन ही कि जाए ससुरारी में त 7 घड़ी तक सूतिउ, केहू के नाश्ता पानी बनाए के ना दिहु। मने बुढ़ऊ कब से अगोरत हिन दुआरी पे बैठ के चाय पानी, जब कुछ बनले नाई है त हम का उन्हें दे आई, हैं? जा उठा, देखा हम कतना सुबेरा में उठे हन गन, चौवा चांगर का सानी घासी चलान, कोयर काटन, गोबर पाथन, उठाएन दो तीन ले दाई ले जाए, ले जाए। और यतना टहली करन हम बाहरे का जाए का, कब से हम लागी बाजी हन, हम सोचन तोहरे दोनों जनी करे धरे होबो घर के काम धाम। हो देखो आन त भाई बर्तनवो नाई धोवा है, कुल ऐसा रैया मतान परा है जहाँ कहता है, और तोहरे सब निश्चिंत का नगारा बजावत हियो, सूती हो तोहरे लोग। जा, जा छोटका फटाफट नहाए धोए के और लागी जाओ तो चाय पानी, नाश्ता, खाना पानी जा जुटो। अब तो समझो अपन जिम्मेदारी, हाँ? अब नई नवेली नाई रहि गई, अब काम बूत अपन जिम्मेदारी संभारो और समझाओ, जानी छोटका। हाँ, नाई, किया देखी, हम बाहरे देखी ताए, आ तोहरे दोनों जने घर में देखियो, का करे का है? कौन कमावे बाटे हमरे घर में? तोहरे लोग नाई करबू, तो हम घर में बाहर दोनों नाई कर पाइब अकेले, तोहरे लोग का देखे के परी। ठीक है दीदी, जाई था भाई, हम करी था है, आप चिंता ना करो, हम फटाफट जाई था, भीड़ जाई था कामे बूते में। हाँ, हाँ, जाओ, जाओ, जाओ फटाक से, रसोई संभाल लियो, जाई देखी मझिलका का करत ही। हाँ, नहीं काम तो जानी कुल होए होए गए हुई, सूती ही उनका सब यतना घरी तक। ए मझिलकी, ए, ए, कब उठबे मझिलकी? ए, यस तोहरे ले होई गयू दादा, तनको देही में डर नाई बाटे। ए मझिलकी, उठ, उठ, खर्राटा लिया थी 7 घड़ी ता, उठ, उठ के बैठ। का हुए, आई गयू जगावे? सुबेरे सुबेरे नींद खराब कइ दिहू, मारियो नहीं का। अरे सुबियर है, हाँ? सुबियर बाटे तोहरे लोग कती? बुढ़ऊ चाय पानी नाश्ता कब से अगोरत है, आ तोहरे लोग ही सूती है। और का छोटकी समझाइबू सिखाइबू, अपने 7 घड़ी तक परी हूँ। ए मझिलकी, मझिलकी, का हुआ दीदी, का हुआ? का हुआ? मने सास मर गई त का कुल नियम कानून मर गए घरा के? जैसे सास रही नियम कानून चलत रहा, तैसे अब्बा चली। जानी मझिलका, मने हम सुबेरे से उठ के इतना सारा काम कई डारेन, आ तोहरे लोग 12 बजे तक परी है यू। अभी नाश्ता बना है, न पानी, न खाना, न कुछु। ऐसा रैया मतान कुल फैला है, आ तोहरे लोग सूती है यू। कैसे तू हमरे साथे बाहरे काम करैबू, हाँ? अब छोटकी आई गई, अपन घर में करी, अब बाहरे हमरे साथे काम करवाओ, हाँ, अब सौकेरे उठाओ, ऐसा 7 घड़ी तक परी ना रहो। हाँ, हाँ, दीदी, जाइत है, जाइत है, करी था है। हाँ, उठाओ, जाई बताई दे बुढ़ऊ का भी कुछ नहीं बना, फटाफट बनाई के दियो, लइके जाई बुढ़ऊ के दियो, बेचारू बैठा है कब से दतुइन मंजन कई के। हाँ, नहीं का वैसे देर होई गया, तोरे लोग और देर हम देर लगाई हियो। हाँ, ऐसन चाल चली जैसे घर में करत रहन और घर में रह जात रहन, बाहरे ना जात रहन काम बूती करे, वैसे अब कई के छुट्टी मिल जावा करे। हम ना जाब सानी घासी गोबर पानी करे। हाँ, नहीं कहे, इतना गोरहर गोरहर सुंदर सुंदर गाल है, हम गोबर पानी करब? उस्ता हमें करही के परी कि घरही में करी और घरही में रह जाई, कहूँ हमें बाहरे ना जाए के परे करे धराई। ई मोटका आपन करे धरे बाहरे, हाँ, नहीं कहे। अरे हम घामे में काम करब त करिया नहीं होई जाब। हम जाब काम बूती करे, हम एक काम न करब। बस अब छोटका हईन घर में करिहैं, मोटका हईन बाहरे करिहैं। हम तो अब निश्चिंत का नगारा बजाइब। हाँ, हम कुछु न करे जाब काम बूती। बड़ी आई बनी ही सास हमार, सास बन के हमन के ऊपर रौब झारत हिन रौब। तोहरी ससैपन ज्यादा हम चले ना दियब, देख लिहो, हमरे ऊपर तो बिल्कुल नहीं चले पाई मोटकाऊ। अरे दुलहिन, कहा थी जाए था चाय पानी नाश्ता लेके आई था, आई झूरे हाथ चली आयु। का बात है दुलहिन, काहे नहीं लायु नाश्ता पनिया? अरे बाबूजी, जब बनले ना है तो का लइके आई? दोनों जनी भी परी रही, ना कौ घर में काम बा ना बूत बा। हाँ, हम केतना काम कइके चली आएन, ए लोग अभी तक सूती रहि गई। गए हन दोनों जनी के जगाए हन, डांटे हन, ओकरे बाद में अब करत हइन, बनावत हिन चाय पानी, ओकरे बाद में लाइत है बाबूजी। ये भगवान, मर्दी मर्दा हुआ तो चलो मर्दी मर्दा सूता है इतना घरी ता। ई घर का मेहरारू इतना देर तक सूता तहिन। ऐसा रही तब तो हमार खराई जुड़ाई होइ जाई। मने कब हमें दिया चाय पानी नाश्ता बनाई का है? बाबूजी, अब कुल का डांट के आए हैं, अब कुल भिड़ी, अब चाय पानी नाश्ता तुम्हें दिहे, तू परेशान ना रहो। और हमहू जाइत है ना खेते, अलुइया खोद लाई, नाई बंसुअरवे कुल खोद खोद लइके जात है, आ कौना हाथे आई। मारा थिन खराब कइ के धइ दिया थिन, हम जाइत है खोदे आलू। ये नाई दुल्हन, पहले हमें नाश्ता लाई के दइ दिया चाय पनिया, ओकरे बाद में जाओ। इतना बाबूजी बनावत है, कुल भी लिए कह दिया हन कि बाबूजी के चाय दइ दियो समय पे, तो कहीं ठीक है। तो हम जाइत बाटे हरिया कमवा अपन फटाफट निपकाए रही, नहीं जानत ही देर होइ जाता है, घाम लागे लागत है एकदम मुड़वा पे ना, तब्बो नहीं ठिकाता है। तो हम जाए आधा कमवा तब निपकाए रही हरिया ना, और हरिया ना बतुआ लाई के चहिया दिया तइन, ठीक है? ठीक है दुल्हन। 4 घंटे बाद। ए बाबूजी, ये चहिया पी लिया। अरे आयु लइका, अब हम ना पियब चाय पानी। हाँ, मने खाए के जून पे चाय लाई के दिया है। वह हमार बड़की पतुआ ना रहे ना, तो घर में एको काम ना हुआ है। बेचारी हाथों हाथ कुल थामे है। लइके जा चाय पानी, हमें नहीं चाही। हाँ, 4 घंटा से अगुवरी था, अब जाए चाय पानी लइके आई। सोचे चाही कि बड़की कुल बहरे के करत ही अकेले, तो लाओ हाथे साथे साथे कराई ले। छोटका आई तो चाय पानी अपन बनइहै, ओकरे बाद में अपन खइका पानी बनइहै, और तोहरे दोनों जनी बहरे का काम निपकाई लेबो तो बुराई होइ जाई। हाँ, बुराई होइ जाए बुढ़ऊ, हम बहरे काम नाई करे ही, ना हम अपने नैहरे में करे रहन, और ना हम ससुरे में कर पाइब। अरे नैहर ससुरार एक बराबर नाई हुआ था, जानियो, करे का पड़त है, बिना करे नाई मिलत खाए का। ले चावा पीबो कि नाई? नहीं, खाए के जूने पे हम चाय नाई पियब। हाँ, वह हमार पतुआ देखो, खियत बारी, घर दुआर, पास पड़ोस मोहल्ला, गवा चौवा चांगर सब कुछ देखती, नात बात हियन तियन सब संभारे ही हमार पतुआ। हाँ, हाँ, बुढ़ऊ, उ तुम्हें संभारे है, तू उन्हें संभारे हो। जब देखो तब बड़का, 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 बड़का करे रहा था, ओ जवन है पीबो चावा कि झोंक दी मुँह पे, जरी जाओ बुढ़ऊ। ले ये धई दी था, मना काहे पी लियो, नहीं बहाए दी है। हाँ, हमार फॉर्मेलिटी पूरा होइ गया, हम जाइत है यहाँ से। तहार प्रवचन नहीं सुन पाई मियाँ खड़ी होई के। ऐसा कमरा में सिर्फ आई के बैठा छोटका, अबे तुम्हार काम धाम करे के जरूरत नहीं। तोहरे हाथे के मेहंदी छूटा नहीं कि कामे बूते पे लाग गई। हाँ, कामे के चिंता फिकिर ना लियाओ, कहूँ डर नहीं पड़ा है। चाहे हम रहन चाहे बड़की जीजी रही, आ रहन गौनवा में, और हमरे सब एक दुइ महीना नाई काम करे रहे हैं, जानियो। और तोहसे देखो, सास बन के बैठी, इतना सास का क्यों राब झारी, और तोहसे काम करावत ही बेचारी से, बताओ ये हाल। अबही कतना दिन भर तुम्हें आया, अबही तुम्हें नई नवेली हो, तू आराम करो, काम वाम ना करो तू, जानियो। लेकिन दीदी, हाँ, करम नहीं तो लेकिन वकिन कुछ नहीं, तुहे काम नहीं करे के बाटे, नहीं करे के तो नहीं करे के, हम कह दिहन ना। हाँ, छोट है, छोट बन के रहो, जैसे जैसे कहा जाता तैसे तैसे कराओ। हाँ, हो क्यों खाए लाई, इतना डर ना रखो अपने जियरा में, जानियो। हाँ, निडर होई के रहो, तब जिंदगी बीती, ऐसे नाई बीती। हाँ, हमहू निडर भय रहन, तब जाए के जानो आजादी पाए रहन, ना ऐसा गोड़वा का धौनरिया ना समझिए, चाहे जौन हुए, चाहे हम हुए, चाहे केहू हुए। सही हो दीदी? हाँ, तब का, अब देखी ना तुम्हें हम कामे के किनारे, जान लियो छोटका। हे दीदी, तू हमें कितना मोहात हो, हमरे बारे में तू कितना सोचत है। सही में तू बहुत अच्छी हो दीदी, बहुत अच्छी। एक ठो दीदी ही देखो, सुबह आके जगाई दी, चलो खाना बनाओ, चलो ई करो, चलो ऊ करो। और तू हो, हाथ पकड़ के लेके हमार रसोई में से चली आयु, कहू हम करब, तुम्हें करे के जरूरत नहीं है। तू नई नवेली हो, तू बहुत अच्छी हो, सही में दीदी बहुत अच्छी हो। हमको छोटका, अब तू आराम करो, हम जाइत है, ठीक है? ठीक है दीदी। वाह, कितनी अच्छी हमार जेठान बाटी। एक ठो जेठनिया तो नागिन ही नागिन। आह, ऊह, अरे दादा रे, थकी गयन, थक गयन आलू उखारत उखारत। वहाँ दहिजरा पूते बंसुआ रवे, कुल खोद लई जात है आलू। आह, थोड़े का और बाकी है, बुढ़ऊ से कह दे साथे चल के खोदाई ली है, अकेले बस का नाई है दादा। हाँ, नहीं, सुबह से लागी हन, भूख लाग गए, मारे भूख कर रहाई से नाई। जाई देखी कुछ बनाए हुए तो खाई ले। छोटकी, ए मझली, अरे ले आओ खनवा, भूख लाग रही है। कहाँ है तोरे? लिया दीदी, लिया खा लियो खनवा। अच्छा ई बताओ मझली का, जब छोटकी आई गई घरा में, उ करत धरत है, त तू का करत हू घर में लहसुन छिलत है? उहे वाला कहावतिया कहावती माई नहीं आवा जाए, दिया घुसकत जाए, हाँ? नाई कहती कि चली बड़की के सथवा अपन आलू खदवाई ले आई, लहसुन बोवाई ले आई, कुल कराए धराई ले आई हाथे हाथे साथे साथे, त तू घरा में बैठी रहत हू, हाँ? जब नाई करैबू त का पिए के राय के रख दियाइत है, कुल खर्चा पानी घर दुआर के देखित है, का मने खाइ लेइत है। आज नहीं खाइ लेथू कि नाहीं खाइ लेथू? हाँ, कहूँ हम देखे जाइत है? कुल चीज दावा मारे है तो करा धरो, दूसर केउ कही? तोहार बस चलत है, जाओ बुढ़ऊ के लइ लियो, करे धरे। अहे बुढ़ऊ करे, सास नाय रहि गई, बुढ़ऊ जीव जांगर नाय रहि गया काम बूत करे का, जानियो, बुढ़ऊ नाय कइ धरे पइहैं। हाँ, हमें सबका घर दुआर है तो बुढ़ऊ काहे करे जाए, वो जिंदगी भर करता ही रहिए। के कहत है सास नाही? अरे असिल की सास तो तू हौ, का हम जानित नाई बाटे कि तोहरे बुढ़ऊ के का चक्कर चलत है, हम सब जानित है। अरे, ई तो का कहत है रे मझिलकी? तोर दिमाग तो ठीक बाटे, तो का बोलत है? हाँ, सब ठीक है, सब हमें समझ में आवत है, तो ना बउरही बकलुआ नाही, जानित है हम। हाँ, हरदम में बड़का बड़का करिए, आ तू बुढ़ऊ बुढ़ऊ करबाऊ, सब समझ में आवत है, ठीक है, इतना बैल नाई बाटी हम। एतना बड़ा लांछन लगावत है मझिलकी हमरे ऊपर, हाँ? लांछन ना लगाई तो सच है, जौन सच है, उहे कहित है। हाँ, और सच सुन के ना हिम्मत सब में नाई होत है, यही से ना तुम्हें इतना तकलीफ लागत है। ए बाबूजी, ए छोटकी, अरे आ सब जनी, काम बाटे बहुत जरूरी। का हुआ बड़की दुलहिनिया, का होइ गए? अरे बाबूजी, अब तुहे का बताई, ई मझिलका एतना बड़ा लांछन लगावत ही, कहत बाटी। का कहत ही दुलहिन? अब का बताई है कि हमरा तोहरे दोनों जने में छी, हमरे तो बड़ा शर्म लागत बाटा, ई मझिला का का हमरे सबके ऊपर लगावत ही, बहुत बड़ा अपजस लगावत ही रे दादा। ये खातिर हमरा तोहरे दोनों जने के बीच में दूसर कौनो रिश्ता है। रे दुलहिन, दिमाग खराब है तोहार, हाँ? दिमाग खराब है? ऐसन के लांछन लगा, शर्म नहीं लागे एक बार, हाँ? बाप समान बाटी हम, अब तोहरे लोग के अपन बिटिया मानित है, और तू कहत हो हमारे और ये करे, हाँ, ये दादा, ई कुल दिन देखक परी धरई रे दादा, हमें तो सही में कहत शर्म लागत है। हे भगवान, कुछ सोचे उचे के ऐसे बोलती हूँ, सोच उच लेक रहा पहले, हैं? हम अपने बड़की पतुआ का अपने बिटिया से भी बढ़ के मानित है, और तू गलत गलत रिश्ता निकालत हूँ। अच्छा, ये बात ना है दुलहिन, बताई दीत है, जबान और इज्जत संभाल के बात किहू, कह दीत है। का कह देई बुढ़ऊ, का कह देई? जौन देखी तो तौन कहित है। हाँ, केउ केतना दिन तक अपने आँखी पे पर्दा डाले रही, बहुत होइ गए। अब फलनिया बर्दाश्त ना करिहे, जान लिहो। हाँ, सब हमें पता चलत है कि तू इनके लिए मरत हो और ये तोहरे लिए मरत ही। जाओ मझिलका, तोहरे लोग के अपने बहिन से भी बढ़ के मानत रहे। अब बहिन लोग एतना बड़ा, एतना बड़ा कलंक लगाए दिए हमरे ऊपर, हम नाहीं सोचे रहे। बाहर से लइके घर में तो कुल करे धरित है, तोहरे लोग कत्ती मरित मिटित है। आ तू कहत ही हमरे बुढ़ऊ में। तू सुन नाहीं सकत है, तो हम देख नाहीं सकित है। इतना हिम्मत हमरे अंदर नाहीं बाटे। ऐसे अच्छा है बुढ़ऊ, अलगौजी कह दिया। अब हम समझेन कि काहे ऐसन कहत हिउ। साफ साफ बोला ना, अलगे हुआ चाहत हिउ। साफ साफ का कही, तारे लोग का हम अंधरिया नाहीं देख सकित है ना, ई से हम कही त अलगौजी कह दिया। हाँ, अपन हम एक किनारे, अपन हम अपन करब खाब, कौनो हमें टेंशन फिकर नाहीं रही। बस हम दुनिया में झमेला नाहीं सहे चाहित ना, कुछ देखे सुने चाहित, तो हमें भाई अलगौजी कह दो बुढ़ऊ, बस। ठीक है, जब तोहरे लोग का इहे मत बाटे, तो हम अलगौजी कह दीत है, लेकिन इतना बड़ा दुलहिन कलंक ना लगाओ हमरे ऊपर। हम कह दीत है तुम्हें अलगौजी, घबराओ ना। ताकब नाई, हाँ, ताकब ना, ऐसन जानब कि तुम्हार बेटवा पतुआ मरी गए। तुम्हें छोटका, तुम्हें कोनो प्रॉब्लम है? हे बुढ़ऊ, जब पूछत है तो बताई देत है। अब महीना खान बनाए करब अपन, ओकर बिना हमहू का अलगौजी कह दी हो। का करब हम अकेले रही का? हाँ, फुआ लइ गई, फुआ लइ गई, अब समझ में आवा। विशालो खान नाई बीता, फुआ लइ गई, अपने जैसन बनाए दी, सुबह कहावतिया नाई है। सारे ना एक्कौ काम दुविधा में दोनों गए, माया मिली ना राम, उहे वाला कहावतिया है। दुनन के ना मिलन होइगा, मिलन देवरान जेठान के, तो का कलंकवा नाई लगाई है? सब अलगे हुए के साजिश हुए, अब समझ में आई गए। लेकिन ये दुलहिन, घबराओ ना, इतना बड़ा कलंक लगाए हू ना, सब आगे उतरी तोहरे लोग के, सब समझ में आई एक दिन। और जब समझ में आई ना, तो ना हम तोहर साथ दियब, ना हमार बड़की पतुआ। एक दिन तोहरे लोग के रोए रोआई नाई छुटी। अलगौजी हुआ करत चाहत हू ना, तो होई जा अलगौजी, ना हो कौनो टेंशन बाटे। हाँ, होई जाओ, होई जाओ, इहे जानब कि हम यक्का बेटवा पतुआ पैदा किहे रहन अपने तन से, यक्का बेटवा किहे रहन, वही से हमार पतोहिया आई। तोहरे लोग का कलंक लगाए ना, कुछ होत नाई है। जब हमार दिल मन पाक है ना, तो सब सही है। हाँ, हम अपने पतुआ कर बिटिया समझी त बिटिया, जिंदगी भर समझा। तो लोग के कहे ना कहे से कुछ होई ना जाता दुलहिन, जानियो? जा, अलगौजी भई जाओ। सुनाओ, उ डिहवा वाला खेतवा तू लइ लिहो, और सड़किया वाला हमार पतुआ हो यही बड़की। ओकरे बाद में ओहरे भीतरा वाला जौन थोड़ा अगवा बाटे, उ छोटका लइ लिहे। जा धर सब अपन करो, खाना ही जरूरत बाटे, ऐसन फिया पतोहियन के। जा, जा करा धरो अपन। हाँ, हाँ, जाई थाई। चल ले छोटकी, अपन अपन करा खावा। जाए, कौन दिक्कत है? हैं? बनावे खवावे से छुट्टी मिल गई, हरदम रोबे झारत रही, सास बनत रही, सास बन के बैठी रही। अब देखी तो कि हमार सास बनत है। सही करी दीदी, बहुत अच्छा करियो। हाँ, हमार भौजी आ रही, तुरंत अलगे होइ गई, हमहू जाके तुरंत अलगे होइ गए। नीक है, किए जाए दुनिया कच्छाई कराए, हैं? तो सुबेरे उठो, सबके बनाओ, खवाओ, लीपो, पोतो, करो, धरो, एकदम कचाहिन रहा। ई से अच्छा भय, बहुत अच्छा भय कि तोहरे वजह से हमहू अलगे होइ गए। अब हमरे दोनों जनी ठाट से अलगे बनावा चुनावा जाए, जौन मर्जी खावा जाए, जहाँ मर्जी घूमे टहरा जाए, अगर एने टेंशन फिकर करे के जरूरत ही नहीं हमरे लोग के। चलो हमरे सब अलगे अपन करा खावा जाए। हाँ, हाँ, जा। ए दुलहिन, दुलहिन हो, रोओ ना बेटा, चार हिस्सा लग जाता है, हमहू अपन बनाई के खाई, अब कौनो जरूरत नहीं बाटे। बाकी तोहरे ऊपर कौनो कलंक ना लागे हमार बच्चा, जाओ, जाओ अपन करो खाओ। ए बाबूजी, जौन जे कहा वही कहा करे किनारे, हमें उ बात का ना टेंशन बाटे, बस चोट ई चीज का लागे कि आपन देवरान होई के जेका बहिन समान मानेन तही अतना भारी कलंक लगावत है। बस दुख ई बात के लाग है, ई नाते रुआवत रहन बाबूजी फूट फूट के। तुहे कौनो जरूरत नहीं बाटे जाए के अपना अलगे बनाए खाए के, हमरे होते तुहे खाना पानी बनावे के जरूरत नहीं पड़ी, हम तुहे खाना पानी बनाए के समय पे सब कुछ दियब करब, हम तहार सेवा सत्कार करब, करते रहब, जेका जौन वही कहाँ सोचे सोचा करे, हमें नहीं फर्क पड़त है बाबूजी, लेकिन आप हमार बाप समान है, हम आपके देखभाल, सेवा पानी सब कुछ करब। और ये अपन फर्ज हम जरूर निभाइब, जाने सब मुँह मोड़ लिया, लेकिन हम नाई मुँह मोड़ब बाबूजी, आप चिंता ना करा जाए। हाँ, आखिर कौने दिन रात कती मने धिया पतहिया लइके आवत है, यही दिन रात कती। मझिला के हम सब साजिश जानी था, सिर्फ वे अलगे हुए के नाते ही ये कलंक लगाई नहीं बाबूजी, लेकिन चलो कौनो बात नहीं है, वनका कलंक वनही पे भारी पड़ जाई। करे देखी तो कैसे कुल करत धरत ही अकेला। इतना कुल करत धरत है, जौन छुट्टिए नहीं रहा, और जब अपने अकेला कुल करे पड़ी ना, तब पता चली वाल वाकई। अब ही नहीं दिमाग खुला है ना, बीते दो कुछ दिन तब इनका समझ में आई। ठीक है हमार बेटा, तू ही तो हमें समझे ली ना, कहूँ ना हमें समझे वाला है। बहुत सोचेली हमार देवरान लोग कि अकेले में मजा है। मजा तो है ही है, अबे मजा वानी करी, हाँ। सुबेरे से करत करत थकी गए ना, घर के काम करो, लड़कन बच्चन के स्कूल भेजो, ओकरे बाद में बाहर होकर अकेले करे परत है दादा, इम्बर जाई तो करत करत। अरे दादा रे, अरे माई, हाँ, वही हमारा जठान बैठाए बोई लिए, और यही हमार कुल परा बाटा है, कुल परती परा है। अरे दादा हो, ई कुल नाई करे परत रहा, पहले घर ही देख लियत रहे, नहीं, साथे साथे हाथे हाथे सब कराए धराए लियत रहा। उतना पता नहीं चलत रहा दहिया पे, लेकिन आज पता चलत है कि अकेले करब कितना भारी हुआ था है। अरे दादा हो, बाप रे दादा, गोड़वा मार लिया ना दई। अरे मोरे माई हो, कटी करे दादा गोड़वा हमार, का करी, का करी रे दादा? बहुत पिरात रे बपई, बहुत पिरात रे दादा। कहाँ करा करावा पावत रहन, बेलसत रहन, कुल छूट गए रे दादा, बड़ा पछतावा हुआ था अलगौजी भाई का, बहुत पछतावा हुआ था रे दादा, ई बेचारी अतनी सीधी सादी रही, अपने दीदी के ऊपर कितना बड़ा लांछन लगाए दियन अलगौजी हुए के नाते, कितना बड़ा कलंक लगाए दियन, लेकिन तब कुछ नाई कही हमें उल्टा सीधा भला बुरा रे दादा। अब आज पता चलत है कि कैसे करे परत है, अकेले कैसे बीतत है दादा जियरा पे रे मोरे भाई हो। एक मिला तो परदेस जाए बैठा है, कुल वही के करे धरे परत है रे दादा। पछताए नाई बरात है रे दादा ई। अब का करी, अक्के में रहन हमार बहुत सुकून ना। जब से अलगौजी भएन तब से मर मिट जाए ताई हमार रंग रूप सूरत कुल बिगड़ जात है रे दादा ई। अरे भाई हो। आई दादा, पट्टी उट्टी बनवा ले रे दादा, ई कैसे हुआ ई कुल काम भूत रे दादा, बहुत घबराहट हुआ था सोच के। एक तो खुनवा निकरत है, जाई नहीं पूरा खुनवा शरीरिया निकर जाई रे दादा। खुनवा नहीं बची मेरे शरीरिया में तो वही लागे हम मरी जावे रे दादा ई। अरे दादा रे भाड़ाई पर लइका पनिया रे भाई हो। अबे सुन रे गोड़वा। अरे दादा बहुत काम करे परत है अकेले। मर जाए परत रे दादा। अरे मोर माई हो। इतना अच्छा रहा, साथे साथे हमार दीदी लोग रही, कराए धराए लियत तोहरे दूनो जनी बहुत अलगौजी होए का शौक रहा, मन करत रहा ना। अब का भय, का भय, अब कौन जरूरत रहा अब आवे का? रहा ना अलगौजी होए का, बहुत इच्छा रहा ना, पूर होई ना तोहरे लोग का इच्छा, रहा अलगौजी होए का। अब इकट्ठा होए जरूरत नाहीं है तोहरे लोग का। बाबूजी, हमें ये मझिलकी दीदी सिखाए पढ़ाए रही, ना हम कबो नहीं तोहरे लोग से अलग होते। हाँ बाबूजी, हमें ये का सिखाए पढ़ाए रहन। ऊपर से हम अपने किए के माफी मांगी थे तोहरे लोग से। या दीदी, हमें माफ कर दे, तोरे ऊपर बहुत बड़ा कलंक लगाए देन, माफ कर दियो। अब से ऐसन कौनो गलती ना होई, खुशी खुशी हमरे सब एक साथे रहा जाए, साथे साथे काम बूत, साथे साथे हाथे हाथे कुल कर लिया जाए। अब हमसे गलती ना होई दीदी, माफ कर दे, एक चांस दे दे दीदी, एक चांस। हाँ, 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 हमार मझिलकी, हमें सब एक साथे रहा जाए, अब चिंता ना कर। चल, चल, तोरे गोड़े में की बहुत खून गिरा था, चल जल्दी से डॉक्टरी कराए दे, चल, चल पट्टी उट्टी बनवा दे, नहीं बहुत खून गिर जाए। बाबूजी, हमरे नाते लोग के माफ कर दे, ये लोग अपने किए के माफी मांगत ही, से बड़ा पछतावा और का हो सकत है? ये लोग के अपने गलती के एहसास होई गए। बाबूजी, माफ कर दे लोग के, जैसे हमें बिटिया समझे थे, ऐसे बिटिया समझ के माफ कर दे, माफ कर दे बाबूजी। आखिर इहो तो तोहर पतुआ हुए, और गलती कैसे नाई हुआ था, वही के गलती। अब माफिया तो मांगत है, लोग के गलती के एहसास है के बाबूजी, माफ कर दियो। ठीक है हमार बड़की दुल्हन, जब तू कहती तो हम माफ कर देत है। ले चले का दवाई दर्पण कराई दियो। हाँ, लेकिन कह दो लोग से कि आगे से गलती करिए भर ना। हाँ, इज्जत अबरूक से हमरे लोग के साथे रहिए बस। बाबूजी, हाँ, चल, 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 ले चलो जल्दी से बाबूजी का अस्पतालवा में, बहुत खून बह जाई। चल, चल, हमरे सब के साथे चल।